समझो, कमाल करूंगी, मुझे मोटी ना समझो। मुझे पतली ना समझो, कमाल करूंगी, मुझे पतली ना समझो। का बताई बहिनी, गोबर से घरा लीपा रहा, आ तनी के भर बुनियाई दे बाटिन भगवान, आ बुनियाई के नाते भभरी गे बाटै कुल। हाँ, आ झुराई के बाद ऐसे निकरत है जैसे लागत है धूर बिछाए है केउ धूर। ललका दखिनहा का काम है, आप सब जानत हो, इनके लोग जब सैते लगी है ना, त तनिक भर नाई सैती है, पूरा घरा सैती धरी है। कहिए, "ए जीजी, आप जब सैते बाटेन, त एक किनारे से पूरा काम ओके कइ देबू ओके।" इनका लोगन का जांगर धुनियाती रहती बात। हे बहिनी, कि त चूल्हा सैतबे न करी है, वैसे खब बनाई धरी है, कि त पूरा घर गोबर से सैत दियती है, गोबराई दियती है एकदम। बाप रे बाप, ई रढ़िनिया त हमरे पीछे परि गए, पीछे। आखिर हम गलत का कहे रहनी? का गलत किहे रहनी? हाँ? न हम गलत कहे, न गलत किहनी। आखिर तू मरि जाबू, त केहू न केहू त सहारा बने के परी ना। हम बने आ रहन सहारा, त तोहरा मिर्ची लागत है, मिर्ची। अब मरी नाई हा, त तुहे त ऊपर वाले का शुक्रिया करे के चाही। तू अबहिन जिंदा बाटिउ, जिंदा। हमरे पीछे का परी बाटिउ? हाँ? रूपमती, गंगाराम का बिटिया, मुनीराम का नसीब खराब रहा तुमसे बियाह किहिन। हाँ, पता नहीं कहाँ से उनका नसीबिया में तू लिखी रहिउ। तू एक दाईं रुकी जाओ, चटकीला का बूढ़ा, हम बताए देब, बताए कि मुनीराम के नसीबिया में हम लिखी कैसे रहन। बस एक बेरी रुकी जाओ, बतावे के परी ना, तुहे समझावे के परी ना। मने दादा रे दादा, बहिनी लोग, भैया लोग, कोल्हाड़ी से के समझावत है बहिनी? अरे मटकी पतोहिया, हे मटकी पतोहिया, हमें बचाई ले। काहे कि त हमरे पीछे आके लुकानी बाटी, चटकीला का बूढ़ा। अगर हमारी सासू अम्मा जानी पाई ना कि तू हमरे पीछे लुकानी हो, हमहू के मरिहा, तू के मरिहा, वरना लागी कि हम तुम्हें बचावते रहन, लेकिन वो गलतफहमी में रही, हम तुम्हें काहे बचाई? हाँ? आई तो हमरे घरे रोड़ा डारत बाटियो, जानती नहीं हो, हमारी सासू अम्मा गुस्सान ही ना, तो आज तुम्हें धोई के मनिहा, चाहे हमरे पीछे नहीं, जेके मन तेके पीछे तू लुकाई जा। ऐसे ना बोले ये मटकी पतोहिया, का हम बताई तोका, वो जिंदा बाटी खाली हमरे काली ना, तोरा काली बनी है तोरा, मरी गवती त तोरा फुर्सती रहती, जानती नहीं बाटे, आज का हम्मा मारी बिहानी का तहूँ का ताना मारी, सास हुए सास कब शुद्ध नहीं होई सकती, यह कही कि तोरे मेहरारू के। मेहरारू के? कौने मेहरारू के? हमरे कौन मेहरारू बाटे? अरे माने मेहरारू आ मरद, हाँ, तोरे मर्दे के, तोरे मर्दे के हम पैदा किहन, पालन पोसन, खवायन पियायन, पढ़ायन लिखायन, तब आज तक मौज काटत है। बिहान के ऐसे तोका ताना मारी। अच्छा किहू बताई दिहू ये चटकीला के बूढ़ा, हमें तो मालूम नहीं रहा था दई। उहे तो हम कहित बाटे, तोहरे लोगन का हम होशियार कइ देब, होशियार, बस हमार साथ दिया जानियो। केकर साथ दी? तुम्हें लागत बा हमार मटकी पतोहिया तोहार साथ दी? सासू अम्मा। का रे मटकी गब्बरवा, ते एकर साथ देबे एकरी? अगर एकर ते साथ दिया चाहत है ना, कउनो बात ही नहीं, ते साथ दई दे, आज दई दे साथ। नहीं सासू अम्मा, हम काहे इनकर साथ दी? ये कौन हमार लगी सगी हूँ? काहे ना तोर लगी सगी? अगर आज हम मरि गए होते न, त तोरा बुढ़वा से बियाह कइ लेती, तोर सास बन जाती, होइ जाती तोर लगी सगी, जाने? ए सासू अम्मा, हम केहू के बचावे के कोशिश नाई करीत है, आ ना ये हमार लगी सगी हुए, तू मरि जाती तब हमार बुढ़ऊ ऐसा जिंदगिया काट लेते हैं जौन 2-4 साल का बचा बाटे, दूसर मेहरारू लावे के बारे में नहीं सोचते। सासू अम्मा हो, तू है गलतफहमी भा बाटे, हम इनका वरी नाई है। का रे बदरनवा, ते ओकरा वरी ना है त काहे ओका अपने पिछवा लुकवाए है? काहे लुकवाए है? कर हमरे हवाले। हम काहे लुकवाए हैं? वहाँ खुद हमरे पिछवा दबकी हैं। ए सासू अम्मा, अगर तू हमारे खातिर काम कर, हमरे पिछवा आई जा, पिछवा। अगवा से मरबू तो हमरे चोटी लगी जाई सासू अम्मा। भतारी काटी के पिछवा लुकान हन कि हमा बचाई, ते और आइडिया बतावती है अपने ससुइया का। हमा मरुआवे चाहती है माई। याद ही रख्या, जहिया गंगाराम का बिटिया रूपमती का खात्मा होई, वहिया तोहारी हम सास ही बनब, जरूर ही बनब। आ तोहरे लोगन से हम बदला लेबै आज का दिन का। तू जौन सपना देखत या बड़ा बड़ा ना, खयाली पुलाव जौन पकावत बाटू ना, एक काम ही करो, जाई के अपने घरे अच्छा से पकायो, हमरे पिछवा ना लुकवाओ, नहीं तो फिर जान जाई तोहरे चक्कर में हमहू धोई जाब अपने सास के हाथे। हट रे पतोहिया, हट, हट, आज ई कोल्हाड़ी से मार मार के ना, यानी का हम जियब दुश्वारी कइ दिया। ई जियब दुश्वारी नहीं करी, डायरेक्ट हम यमराज के लगे भेजी, डायरेक्ट हम यमपुरी पहुँचाई देई। एक काम करीत बाय, हम भागीत है, भागीत, न ससुइया पतोहिया मिलके हम मरुआई दी है दादा। याद ही रखब मोटका पतोहा, याद ही रखब तहारी मदद। कौन मेर के तू हमार मदद किए रही, अपने सास के हाथे हमें बचाए रही। मोटका पतोह, कहियो न कहियो हमरा दिना आई, बहुरी हमरा दिना, फिर देखब तोहरे लोगनी। अरे उ दिना अइबा नहीं करी, आज तुम्हें ना हम मारब, अच्छा खूब मारब जब तक तुम मरी नाहीं जाबू। हाँ, पाप करब ना, त आज हम विधिवत पाप करब, अच्छे से पाप करब। भले हत्या पापी बाय, भले हम तेले में तरी जाई, खौलते तेले में भगवान के लगे, लेकिन आज हम तुम्हें मारब। तू हमारी घर तूड़े आयु है। पपिनियो, पपिनियो, हाँ, हरजइयो, रुको तो। हाँ, बाप रे बाप, हमारी सास त अइसन लागत ही रहा, आज हमार सासत कइ दीहैं। चटकीली के बुढ़िया के चक्कर में जे परी, चाहे उ हम हुए चाहे बुढ़ऊ, वनिका त हमारी सासू अम्मा अइसन हाल करिहैं, अइसन हाल करिहैं कि वह कबो सोचे न रहिन होइहैं अपने जिंदगी में। ए ललकी दखिनाही, कहाँ बाटे रे? अरे हऊ देख, हऊ देख, सासू अम्मा कुल्हाड़ी लइके दौड़ावती बाटी। का बताई दादा, अब कैसे हम कही गंगाराम के बिटिया से, कैसे कही कि रक्षाबंधनवा तक के हमरे बहिन के रहइ दियो? अब कहाँ कई रोज बचला है, हैं? 7-8 रोज नाहीं बचा है। पता नहीं मानी कि नाहीं मानी गंगाराम का बिटिया। ई गंगाराम का बिटिया ना हमरे जरे पनवनी खरी रगड़े आवती है अन्हा। हमार बहिनिया चली जाई त हमार मन कैसे लागी? बचपने में हमरे केतना साथे खेले कूदे हयन। अरे, आज उ दिन याद आवत है त हमार आँख भरी आवत है, आँख। हमरे कुल भाई बहिन संघरी रहत रहन, दौड़त रहन, खेलत रहन, कूदत रहन। हे बहिनी लोग, भैया लोग, ई जवानी दिन है बहुत जल्दी गुजरी जात है। जवानी से बुढ़ापा कब आइगा, लड़िका से जवानी कब आइगा, कुछ पता ही ना चलत। अरे बनवारी का पापा, नीक भय दादा, तू आई गया वाय, तू हमसे भेटाई गया, हमारी जान मा जान आए, हमारी जान बच गया दादा। हे बनवारी का पापा, कैसन बाटे तू? कौनो जरूरी बाटे कि तुहें हम बताई हम कैसन बाटेन? हम बहुत बेकार बाटेन, जान जायु। अगर हमरे राह में अइबो त जान जा, हमार बुढ़िया तुहें बख्शी नाई। वैसे भी कान कही कि तोहार बूढ़ा हमें बख्शती बाटी, त बनवारी का पापा, हमें आज तू बचाई लेबा त तुहूँ बची जाबो, तुहूँ। का कहे के मतलब बाटे तोहार? हमरे कहे के मतलब ई बाटे कि तुहें आज बनाइब हम अपन ढाल। हाँ, तुमसे प्रेम करित है, मोहब्बत करित है, एक तरफा प्रेम बाटे हमारी, त सोचो, तू सोचो। अगर तू ना हमारी रक्षा करबा त के करी? भगवान त अइहैं नाई। इही के नाते कहित बाटे, जेसे जे प्रेम करत है ओकर रक्षा करत है। हाँ, आज तू हमार रक्षक हुआ, रक्षा। देखा चटकीला का बूढ़ा, हमें छोड़ दिया, छोड़। जानियो, तोहरे चक्कर में बलि का बकरा हम बन जाबे। उ बुढ़िया के गुस्सा तुहें त मालूम है, जब तक केहू के मारी नाई दी, तब तक शांति नाई होई, चाहे उनका भुभुनवे काहे ना फूटे। ये के नाते त तुहें आगे किहे हयन, काहे कि तू अपने बुढ़िया का मारी के हमें बचाई लेबो, बचाए। अबहिन 2-3 दिन भा पटक पटक अच्छा खूब मारे हन बुढ़िया का। तुहें का लागत है, हमरा डरी नाई है बुढ़िया के लिए? हमरे दिला में बहुत डर बाटे, थर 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 काँपी था, गुस्सा लाग रहा तब मारे हन, लेकिन आज हमरे तनिका गुस्सा नाई लागे है, आज खाली खाली डरी लागत बाटे। अगर हमें मारे लागिस ना, त याद ही रख्यो, हम तब ओकर आपन हुई, तू गैर हुआ, तुहें बहुत ही ज्यादा मारी, इतना मारी, इतना मारी ना कि तू पानी तरसी जाबू। चला ठीक है भाई, अपने प्रेमी के साथे हम मारब खाए के तैयारी है ना, नहीं तो। प्रेमी प्रेमी कहब हमा बंद करौ, नहीं तो फिर जान जाए चुटकीला का बूढ़ा, तोहरा हम चेचा दबाई देबै। वाह, त दोनों लभर संघरिया बाटे, माने कि तू अब हमरे हाथे बचबू नहीं चटकीला का बूढ़ा, चाहे तुहा खती हम बुढ़वा के जान काहे ना लिए के पड़े। अगर बुढ़वा के मरबू त खाली हमार घाटा नाई होई, तहरो घाटा होई रूपमती, विधवा होई जाबू विधवा। हाँ नहीं, हम मंजूरी बाय, लेकिन तुहैं हम जिंदा आज छोड़ब नाई। आज हमार गुस्सा जानत बाटू, आसमान छुअत है आसमान, आ तुहैं जरूर हमें आसमाने भेजे दिया बा। बाप रे बाप, ए जीजी, तुहैं का लागत बाटे? आज यनिका लोगन का का हसर हुई? न जानी का हुई बहिनी, यनिका लोग मौत का मुंह में ठाड़े हैं। जानत बाटू ना, बुढ़िया के जब गुस्सा आवत या त केहू के ना बख्शती। आगे यनिका दादा खड़ा रहिहैं ना, वनहु के ना छोड़िहैं। सोचा, बुढ़ऊ तो ऊपर पहिले से गुस्सा रही, मारे रहे वका, ऊपर से नहीं के नाता त कूदी रही बूढ़ा हमारी बहिनी अम्मा का नहरिया में, और ऊपर से ई चटकीली के बुढ़िया और आए का नुहनी रगड़ दी सजरिया पे। हमारे कुछ न बिगाड़ पाइबू, ए बनवारी का अम्मा, कुछ है ना। याद रख्या बनवारी का अम्मा, अगर कुल्हड़िया गिरा, त बुढ़ऊ का मुड़वा फाटी। यमा हमारी कुछ नाई जाई, कुछ। तुहैं लागत बाय कि अगर बुढ़ऊ का हम मारेन त तुहैं बख्श दिया बाय? नाई, नाई, तुहैं हम त छोड़ब नाई। तोहार ऐसन हसर करबै, ऐसन हसर करबै ना, तुही लगते तोहार शकल देख के तोहार पतोह न पहचानी पाई तुहैं। हाँ, ई ताता हो ताता, ई का होत है जीजी? रखत ही बुढ़ऊ खाती। ए बहिनी, एक ठो हकीकत तुम्हें बताई अपने भारत के, अपने इंडिया के। बहिनी, गुस्सा में मनई अपने लड़िका के हित नाई होत, अपने मरद के हित नाई होत, अपने मेहरारू के हित नाई होत। गुस्सा बहुत भयानक चीज है। अगर गुस्सा मनई के आ है, तो ओका अकेला छोड़ दियो, चुपाई मार के उ बैठा रहे, सोचे समझे, फिर ओकर गुस्सा शांत हुआ, तब कहूँ से बात करो। अगर वही बीच मुहरी करबो, तो घाटा केकर होई? तोहार होई। और उहे किहा बाटी चटकीला के बूढ़ा, तुम्हें लागत है ना सासू अम्मा के गुस्सा फाट जाई, फाट जैसे ज्वालामुखी। हाँ जीजी, उ तो लगता है भाई। हाँ तो देखो ध्यान से, आज ज्वालामुखी बन के या तो गुस्सवान के फाटी, या तो चटकीला का बूढ़ा का मुड़वा फाटी। केहू न केहू कुछ न कुछ तो हुई। देखा हमारी मेहरारू, हम तुमसे बहुत प्यार करी थी बाय। इ त यार पिछवा चमगदड़निया चबकी गई जैसे जोकिया चबकी जाए। ये हमारी मेहरारू, मारे को तो यका मारा यका। देखा बनवारी का अम्मा, I love you. Banwari का अम्मा, तुमसे हम प्यार करी था, मोहब्बत करी था। अगर तुम्हें कबो मरता है ना, तब प्यार मा मारी था, प्यार मा। हाँ, तो हमहू आज तुम्हें प्यारी मा मारब, तो टेंशन लिहब ना। तू हमें प्यार मा पटक के मारे, हम तोहर जान ही ले लेबै, काहे कि हम तुमसे ज्यादा प्यार करीत बाटे। प्रेम हमार ना तुमसे बढ़ी के बाटे, बढ़ी के। जरिया जाए, आगी लागे, ई चटकीली का बुढ़िया के नाते हमहू रौंधी जाई बाटे यही में, लपियट उठा है यानी। ए हमारे बूढ़ा, मारे खोतया का मारा हो, यही के नाते, यही के नाते हमारी जिंदगी तबाह बाटे। ठीक है, तुम्हें लागत है कि हम झूठ बोली था, तुम्हें धोखा दीत बाटे ना, हम धोखा नाई दीते है। यह काम करो, मारो या का, लेकिन सोझा कलहड़िया से ना मारियो, नहीं तो हत्या हो जाई, हत्या पाप बाटे। भगवान त छोड़िहे नहीं, ऊपर से कानून तुहे नहीं छोड़ी, जिंदगिया जेलिया में कटी जाई हमारे बूढ़ा। त तनिक ऐसन मारो ना कि खाली धू से चोट लागे, धू से, भले याददाश्त चला जाए। अब तू हमें बताइबो हमें कैसे मारे के बाटे। लड़ाओ, और लड़ाओ, हम त चाहित है लड़ाओ। जब तोहरे लोग लड़त है त हमारी करेजवा गद गद होई जाती बाई, गद गद। हाँ, त आज हम तोहर करेजवा गदगद करवाई दीत बाटे, रुकी जाओ। तुहई का लाग, हाँ? तू बुढ़ापा में इतना जांगर देखइबू, हमरे जांगरी नाई है। अरे मजदूरे का हाथ हुए। हाँ, यही हथवा से हम काव काव किहे बाटेनी, खियत गोड़े हैं, मेड़ बांधे हैं यानी, बहुत मेहनत का काम किहे हैं यानी। तुहई भननाई तो हमरे बायां हाथ का खेल है। ई धोखा दिया बाटा बुढ़ऊ हमें, धोखा। जाना, देखा, देखा, बनवारी का अम्मा, तोहार बुढ़वा हमें धोखा दिया बाटा, धोखा। हमें चकमा दिया बाटा। मार बुढ़िया, मार, जतना कस का मार पा, तना कस का मार, हम तोहर साथ दीत बाट। लेकिन हम कही था सोझा कलहड़िया से ना मारे, नहीं ती मरी जाई। मराई ना, ऐसा नहीं मारी। काहे कि मनई जब तड़पत बाटे, तबही नीक लागत है। जान से मारे ना, केहू को फायदा नाई है कौनो। आ खास कई के ऐसन राढ़िन मेहरारू कई। हाँ, अरे ताता, अरे ताता, मार दीस हम्मै ददई, मार दीस हम्मै, अरे मार ददई। बेहोश भई हो कि करत बाटू नाटक? अरे हमहू कम मैं ना समझा चटकीला का बूढ़ा, आज तोहरे पतोहा के आगे हम खोल देबै तोहरे जवन दीवानगी का है ना फाटक। रुकी जाओ तो। अम्मा, ए अम्मा, अम्मा हो, कहाँ बाटियो? हाँ? ए अम्मा, खबवा निकाल दिया है ना, खाई ले अम्मा, निकाल दिया है ना, हम नाई रखब भगनवा में। हाँ, आ तोपबो नाई करब, हिम चाहे दलिया माँ के माछी गिरी जाए। अम्मा हो, ए अम्मा, ए सासू अम्मा, सासू अम्मा, कहाँ बाटू दादा? तुहाँ जमीन खाई गए, आसमान निकली गत गई। बस बहिनी, बस इहे कारण है कि अपने बूढ़ा के हम देख जर मरित बाटा, इहे कारण है। जौन दिना भर हम चिल्लौते रहत बाटी, यक्का तिरिन नाई घुसकावत ही, यहाँ रे वहाँ रे, यहाँ रे वहाँ रे, खाली कूदत बाटी। आ इन्हें बनाई खाना दिया, खाना बनाई के दिया, तब चिल्लाए के परत है, नट्टी फारे के परत है कि आवा अम्मा खाई लियो। मने अपने हिया में जा निकारी के खाई लिया ना, उहो इन्हें भारी परत बाटई। इनका जांगर घर आती है, जांगर। मने दादा इनसे बूढ़ बूढ़ कुल घास काट के लइके आवत ही, जात ही खेते में काम करत ही, लहसुन प्याज बैठई हैं, फौरी हैं, पूरा वकर पानी वानी डरी हैं। आ ये हई, एने बैठे बैठे खाए के चाही, बैठे बैठे, खाली बैठे बैठे चाही दादा। सास ही नहीं, सासत होई सासत। अजय रे अजय, आवा चाहे नहीं आवा, हम ई खबवा रख दीत बाटे, चाहे कुकुर या खाई लिए, हम नहीं दोबारा खाब दिया, भैया ना हटा दिया अब कहाँ से। अब साझक बनैबा त आया, फिर ढकुआ ले आओ। ए बहिनी, सात जाई जब गरज कही ना, त आ खाई हैं। आ खाए चाहे ना खाए, हमरे मुँहे ना खाई हैं, ना हमरे पेट में जाई। मना कही त खइहैं, मना कही त नाई खइहैं। ऐसा आए चिरई चिरंगा या कौआ उआ आई का खाई जाई, खबवा खाए, या त कुकुर बिलारी खाई जाई। वैसे यही के नाते ऊपरा रख दिया कि कुकुर बिलारी ना पहुँचे, लेकिन अगर इनके नसीबी में रही त इन्हें मिली खाई के। जेके नसीबी में रहत बाटे, तेका मिलत है खाए के। कहत नाई है, दाने दाने पर लिखा है खाने वाले का नाम। त उहे है, पइहैं त पइहैं, नहीं त फिर साझे तक भूखे रहिहैं। जाइत है दादा, हमें औरो काम बाटे। हाँ, चौवा चांगर के देखे के है, आनी सानी चलावे के बाटे, घारी गोबर करे के है, कुल त हमरे माथे लिखा है। एक ठो बिटिया टिटिया होती हमरे, तबो नीक रहत, बिटियवा नाई बाटे। अकेले अकेले कुल करब, आ जौन हमार सास ही है, तो और सासत बनी बैठी हैं। ए चटकीली, चटकीली, ए चटकीली, कहाँ बाटे रे? अरे तहूँ चटक मटक का घूमता रहत है, अपने बुढ़िया कैसे छड़ुआ छोड़े है, छड़ुआ, चाहे जकरा मरद पर लाइन मारा नहीं। ए चटकीली, ए चटकीला, भतारी काटो, भतारी काटो हो, बहरवा नहीं निकलतिउ, नहीं निकलतिउ बहरवा, हाँ? तोहरा गोड़ा मियादी लागे कि मेहावर, नहीं बहरवा डड़ियानी हो, हाँ? देखा दादा, मने ये करे, जौन सास है कुछ करत जाती बाटी, आई बहरवा नहीं आवती बाटी। सास घूमे गली गली, आ सास जौन बाटी पतोह रानी, वह घर से बाहर ही ना निकराई। नाई आई हो बहरवा, नाई आइबू ना त जाई नहीं खानवा रखे बाटी, छितराए उतराई दिया भाई अब। क्या हुआ दादा, क्या हुआ दादा, ई खबवा दुसवारी कई के रखे बाटी। बाप रे बाप, दादा, दादा, ई का किहा बाटू हो? हे, बड़की जीजी कहे बूढ़ा, ई का किहा बाटू चाची? हमरा बुढ़िया का मार दिहु, मार दादा। सही का वही का होई गई हो का? मने दादा, ई तुहई कानून वानून का डरिया नाई है। तिलमिलान यस बहरवा निकरी भा जैसे हमारी परानी लई लेबू। आवा, आवा, अबहिन तोहरे सास के वसरी लगाएन, अब की तोहार वसरी लागी। आवा हमरे अगवा, अब्बई देखा हम का करी की बाटा। अरे रे हमारी ददाई, रे हमार राम, ई का होई गई दादा, का होई गई हमार सासू अम्मा? अबहिन तभी नवा त चहिया पनिया पी के निकरे रही घरा से। एतने घड़ी में का होई गई अन्हाय? देखाती नहीं बाटा कि तोका का होई गई तोरे सासू अम्मा के? टेंशन ना ले, मरी नाई बाटी, जिंदा ही जिंदा। सीधा कोल्हड़िया से नाई मारे हन, उल्टा कोल्हड़िया से मारे हन। सीधा मारे होते ना, तब भेजा वजा कट के अलग होई गा होतई। हाँ, लेकिन बहुत ही रहम किहे हन, बहुत दया दिखाए हन। जवनी मेर के हमरे मर्दा का रिझावत रही, लुभावत रही ना, ई सोचत रही कि हम मरी गहन, ई चाहत ही हम मरी जाई, एकरे मनाए हम मरी जब कि ऊपर वाला जब हमार मौतिया लिखा है तबे त हम मरब तबे। आई ही, ए हमरे जीजी के बूढ़ा, ई का करत बाटियो? अरे तोहरे मर्दा के रिझावत है, तोहरे मर्दा में सोना लागे बाटा, हीरा मोती लागे बाटा, दादा अपने मर्दा खरती केहू जान ले लेबू, बूढ़ पुरनिया खरती। हाय रे हमारी दादा, तोरे कहे का मतलब आ बाटा है कि तोर बुढ़िया हमरे मर्दा के रिझाए सकती बाटी, आ जवन तोर बुढ़वा बाटा, ओकरी का होई, हमारे का होई? त जैसे हमार बूढ़ा तोहरा बुढ़ऊ के रिझावती हैं, वैसे तुहू आए हमरा बुढ़ऊ के रिझावा। हाँ, नहीं तब मेहरारू मरद अलग ही अलग, प्रेमी प्रेमिका अलग ही अलग। मने ते कैसी सोच रखत बाटे, तोका का लागत बाटे, हम वह किसिम का मेहरारू होई? वह किसिम का मेहरारू नाई हो चलत बाटे चाची, लेकिन कवन जरूर है हमरा बूढ़ा का मारे का? मार दिया बाटू दादा, देखत ही हुआ से आई के नाई आई वानी का, पता नहीं जीता है कि मरी गई मरी। गोहार लगाओ, गोहार लगाओ दादाई, ई बुढ़िया हमरे बुढ़िया के मारी डारी सी दादा। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ तो भगवानी कब माफ नहीं करी है। तू है बुढ़ऊ किया परी किया। हमरा बुढ़िया के जवन तू मार दिया, तू है भगवती माई समेट के लई के जा धरती हम धसी जाओ। हे बूढ़ा, याद रख्यो याद। हमरे बूढ़ा के मारी हुआ तहरा अंत कौना नीक नाई हुई। अगर हमार बुढ़िया मरी गा हुए तब का हुई दादाई? हमरे बूढ़ा के बस इतने कसूर रहा कि तोहरा बुढ़ऊ के पीछे परी हमार बूढ़ा, लेकिन तू तो हत्या कई दिहु, हत्या। जानती बाटू, सबसे बड़ा पाप जवानी है, उहा हत्या करब। ऊपरा ना भगवान तुहे माफ करी है, नीचवा ना कानून तुहे माफ करी। तुहे त जियली में जाए के परी बूढ़ा जियली में। अरे हमारे अम्मा हो, या हमारे सासू अम्मा हो। ए देखा बहिनी, ई त हमार बिलन बनाई दी से बिलन। देखा, खलनायक बनाई दिहा बाटी। हमरे मर्द के रिझाइस ई। दूसर बने के चाहिस ई, हमरे मर्दा के ऊपर से। कहत बाटी ए बनवारी का पापा, कउनो टेंशन नहीं, तोहरी मेहरारू मरी गई, हम त बाटेन, ई कहिस कि ई। हमरे लड़िकन परिकन से, नाती पोता से कहत बाटी, कउनो बात नहीं, तोहारी सास मरी गई, तोहार दादी मरी गई, हम त बाटेन, हमहू के आपन सगी दादी समझो, ई का कहिस ई। अब जब एका हम मारेन त गलतिया केकर बाटे? हमारी, हमारी गलतिया बाटे। देखा चटकीला का बूढ़ा, साफ तौर पर हम कहे आ हन तोहरे घरे, अगर फिर से हमरे बुढ़वा पे ई डोरा डारिस, त आज त जिंदा छोड़ दिहा हन, बिहान हम जिंदा छोड़ब नाई। यतना मारब, यतना मारब कि मुँहा से खून ही आई, खून। हाँ, वही लागे भगवान का प्यारी होई जइहैं। यतना मारे के बाद अबहिं ना तोहर गुस्सवा शांति नाई भा बाटे। हमहू के मारबू? अब हमहू के मारी लिया ततई। हमरा सास के मार के त सुताई दिहा है। देखती हो, देखती बेचारा का दहिया यहाँ अकड़ गए, हमरा ख्याल त मरी गई ही मरी। अब हमहू के मारी दियो, उहे त चाहती बाटू ना चच्ची। नीक किहू, नीक किहू बड़की जीजी, ललका जीजी आई गई, नीक किहू। तोहार सास हमरा बूढ़ा का मारी डारी, मारी डारी हमरा बूढ़ा का जनवा लाई लिही। खाली हमरा ससुया गलतिया बाटे, आय? हमरा ससुया खाली गलतिया बाटे, तोहरा बुढ़ऊ के नाई गलतिया बाटे, तोहरा बूढ़ा के नाई गलतिया बाटे। ए हमार जीजी, ए ललका जीजी, बड़की जीजी, करा, करा इंसाफ करा, तोहरा दूनो जनी इंसाफ कराओ, नाई तो हम पुलिस बोलाई। ओ डरामेबाज, यतना डरामा ना, त कहूँ और जाके देखाए। देख, हम हयन रूपमती, होई गंगाराम का बिटिया, हमरे आगे तोरी नौटंकी डरामा तिनिकी भरी नाई चली, तिनिकी भरी नाई। ते हमरे पतोहियन के चढ़ावत है हमरे खिलाफ, ताकि हमार पतोहिया हमार झोंटा उखाड़ी के मारे। ते टेंशन ना ले, हमार पतोहिया हमरे खिलाफ चढ़िहैं नाई, आ चढ़बो करिहैं त तोर झोंटा उखरिहैं तोर, जाने? कहा जीजी लोगे, कहा जीजी लोगे, तोहरा लोगन के निगहिया में एक ठो हत्या होई गा है। तोहरा लोग जवन कसूरवार है, वोका सजा नाई देबू, नाई देबू जीजी लोगे अपने गलतिया का। त तोहरा लोग बहुत ही अच्छा जानत बाटे हमारी गलतिया, लेकिन तोहरा बुढ़िया गलतिया है त नाई मनबू। देखा बहिनी, हमरा बूढ़ा गलती नाई बाटे। हमार बूढ़ा पहिले से गुस्सा में रही, जाके नहरिया में कूद गए रही, मरे मरे से बची हमार बूढ़ा। लेकिन तोहार बूढ़ा आई त जरा पनवा नहीं रगड़ी है। आज कहती बाटी मरी गई बुढ़िया, कौनो बात नाई, हम तोहरे लोगन का बुढ़िया होई। कवन बड़ी बात है, वन्हा गलतफहमी भवा, वहाँ कहीं कि चला ठीक ही बाटे, तोहरे लोग रुआवा ना, तोहार बूढ़ा अगर मरी गई ही, त हम होई तोहरे लोगन का बुढ़िया ना, हम संभारब। मने भलाई करे वाला बहिनी जमानवा नाई बाटे। भलाई नाई करे आ रही तोहार बूढ़ा, तोहार बूढ़ा आ रही अपनी दाल गलावे। जानियो, तोहार बूढ़ा आ हमरा लड़िकन से कहती बाटी, मरी गई तो दादी त मरी गा, कौनो बात नाई, त हम अपन सगी दादी मानी। चलो यहाँ तक ठीक है दादी, चलो दादी, लड़कन के दादी। लेकिन यहाँ हमरा जीजी से कहती बाटी, मरी गा तोर बुढ़िया त मरी गा, त हम अपनी सास ही मान, इहूँ तक ठीक ही बात है। लेकिन फिर यहाँ हमरा बुढ़वा से कहती बाटी, कौनो बात नाई, तोहार बूढ़ा मरी गई त मरी गई, हम हयन ना, हम तोहार साथ कबो नाई छोड़ब। एकर मतलब का भा बतावा त? का भा ओकर मतलब? अरे एतना कहे पर तू हमरा बूढ़ा के मारी देबू, मार। मतलब कि जीजी, जैसा बुढ़िया ढीठ बाटी, वैसा चटकीलू ढीठ बाटी। एनरे दुनन का समझावे के मतलब बाटा, भैंस के आगे बीन बजावा, बीन। ए हमार जीजी, हमरे तो अब दम नाई रही गा, हमारे माथा तनके लागी, हमें अब नाई समझाए वमझाए पाई। हाँ, जरा कही तो समझिए ना, तो हमरा बुढ़िया खाते अनहु पीट जइहैं। पुलिस थाना होई, फिर बाद के देखा जाई। कहा बड़की जीजी, ललका जीजी, बड़की जीजी का बूढ़ा, तोहरे लोग हमरे बुढ़िया के त मार दिहो, हमरे बुढ़िया के कसूर ही रहा। अगर तोहार बुढ़वा हमरे बुढ़िया के रिझावत ही नाई, त हमार बुढ़िया तोहरे बुढ़वा के पीछे नाई परत। खाली हमरे बुढ़िया के गलती नाई है, है गलतिया तोहरे बुढ़ऊ के, लेकिन ये अपने गलती नाई का मानती, चाहे वो अपने लड़िका को, अपने मरद को, अपने बिटिया पतोह का, अपने बेटवा का। गलतिया त दूसरे के ठहरावती है, गैर पर थोप दिया था, गैर पे। तोहार बुढ़वा दूध का धोवा है, दूध का धोवा है, लागत है तोहार बुढ़वा दूध का धोवा है तू है। वही सकत है अंदर में अंदर वहू के कुछ ही काटत हो, हमरे बुढ़िया के पटावे के सोचत हुआ। वाह, कीचड़ उछाले के हो केहू के ऊपर, त चटकीला पतोह से सीख लियो। देखत या मोटका पतोह, देखत या ललका पतोह, कस कीचड़ उछालती बाटी हमरे ऊपर। इनका बुढ़िया में हीरा मोती जड़ा बाटे, हम इनका बुढ़िया का पीछे पीछे नाचत। सारी हम खुदे बौखियान रहित है, बौरानी रहित है। आज तेल लावे क है, आज नून लावे क है, आज ई काम करे क है, आज खेते जाए क है, मने खर होइगा खेते में। हम अपने काम में अझुरान रहित बाटे, हमरे पास टाइम बाटे, टाइम बाटे ना लैला मजनू का खेल खेले का। हे बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, कौनो जरूरी नहीं है कि तू दूध का धोवा हुआ। बतिया तो केहू मुँह पर बोल दिए ऐसा कड़ाका झूठ, लेकिन अंदरवा का चलत है, ई थोड़ी ना केहू जानी पावत है। तोहरा दिला का भीतरिया का चलत है, ई तू खाली जान बाऊ, हम नाई जाना, बुढ़िया नाई जानी, नाई बड़की जीजी, ललका जीजी जानी है। हमार बुढ़िया अगर तोहरे पर जान निछावर करत रही, प्रियंका तोहर बने चाहत रही, लभर बने चाहत रही, बनाए लिहे होत, झूठा झूठ का बनाए लिहे होत, कम से कम मरती त नाई तोहार बुढ़िया। तोहरा बुढ़िया के कारण हमारी बूढ़ा आज मरी गई, मरी। याद रख्यो, ऊपरा भगवान नाई माफ करी, निचवा हम नाई माफ करब। यही लगते पुलिस बोलाइत है, आ सबका सब घरा भरे हम जेल में पठवाइत है। काहे कि सब मिली भगते, हम मिली भगते, मिलके मारे हो हमरे सासी का। ना बोला त ना बोला, देखल त आता। नाई बोली था त एकर मतलब नाई बाटा हम गूंगी हन। गूंगी नाई बाटन चटकीला पतो, हमरो मुँह बाय मुँह। तोहरे पतोहिया मा, हाँ, राम, राम, राम। तोहरे पतोहिया मा ना, तोहरे ससुइया मा हीरा मोती नाई जड़ल बाय, हम पहिले बताए हैं। हमरे बुढ़िया से नीक नाई। हाँ, मानित हमरे बुढ़िया तनी पर गुस्सा ज्यादा है, लेकिन हम कुछ हुए, इतना साल हमरे शादी खोई गा है, हम अपने बुढ़िया से लोयल बाटन, लोयल। जब जब पीछे पड़िस है, तोहर बुढ़िया पड़िस बाटा। तोहरे में हीरा मोती जड़ा बाटा, हमार बुढ़िया तोहरे पीछे पड़ी। शकल देखे लायक होता, त और कूदते हो। तुम्हें तो मजा आवत होई कि हमार बुढ़िया तोहरे पीछे पड़ी ही। तू तो कहत होबा बुढ़ापा में हम दीवानी घुमाइत है, आशिकी आपन बनाइत है। बस बहुत भय, अब और हम सुनब नाई। अगर ढेर बकर बकर बोलबू ना, त अबहिन मरी नाई बा मरी। अगर ई अबकी कुछ किहिस, आ तू कुछ कहियो, त हम तू के मारब, तोहरे बुढ़िया के मारब। याद ही रखियो, गंगाराम का बिटिया होई, घी खाए खाए, दही पी पी, दूध पी पी, जानत बाटू, मक्खन खाए खाए पैदा हुए के बाद हम जवानी भयन हुआ कुल खाए खाए। त हमरे देहिया में ताकत बहुत बाटे। दही, दूध, घिउ, मक्खन से जो ताकत होती ना बूढ़ो, त तू से डबल हमरे बुढ़िया का होती। दिना भर हम दुई गिलास दूध पी जाती बाटी, दही खाई जाती ही, जानियो। चल ठीक है, तोरे आगे स्वीकारित बाटे। चून परासी हम खाई है ठंडी में, आ गर्मी भरे में हम काजू बादाम खाई बाटे। आ यतने अपने बुढ़िया के ताकतवर बनावे के बाटे ना, त तहू खावा, तोर बुढ़िया के ताकतवर हो। हाँ, हाँ, बूढ़ऊ, हमरे बुढ़िया के मार दिहु, अब जिंदा नाई है, त ताकतवर कहाँ से वका हम बनाई? अरे दादा, अरे दादा, मुड़वा पे हमरा पहाड़ टूट गई दादा। अम्मा, अम्मा, तू जिंदा बाटू? देख ली है, जिंदा बाटी तोर बुढ़िया। ई त शुक्र मनाओ हम जिंदा यका आज छोड़ दिहे हयन। नहीं त गुस्सा त एतना लाग रहा कि एन्हे बोटी बोटी हम काट दिया तन। लेकिन चलो, सबर किहन, बर्दाश्त किहन, कुछ हुए त पड़ोसी हुए पड़ोसी। और हम हत्या नहीं करे चाहित, हत्या, हत्या करे चाहते ना, त हमरे हाथे से तोहरे बूढ़ा के आज केउ नहीं बचाई पावा। अइसान किया आयु हमरे बुढ़िया के जिंदा छोड़ के, अइसान किया आयु। ए, ए बहिनी, अइसान नहीं किया है, त का किया है यानी? सुनो, अगर ये अपने बुढ़िया का नाई घोड़ा नसिया छदुआवे चाहते बाटू ना, त कह दियो घर ही में रही, घर ही में। अगर हमरे घर के आज पाजी जब फटकी से भूली, आज पाजी नाई होते सासू अम्मा, आस पास होती है। हाँ, हाँ, उहै। जब भूले भटके हमरे घर के आस पास ही आई से, त जान जा, तोरे बुढ़िया के बादी मसरी लगाइब, पहिले तुहैं अच्छा खूब मारब, एतना मारब, एतना मारब ना, जवन हाय, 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 हाय तोहरे मुँह से निकरत, बाय, बाय निकरी जिंदगी से। जिंदगी से नाई सासू अम्मा, मुँह से। अरे हाँ रे, अब तोहरन का असरी लगाई, तोहरन का जानी जाया। आइरू गैरू नत्थू खैरू का हम बादी में देख लिया भाई। पहिले अपने घर का मनइन का देखी, घर का मनइन का। न चैन से जिए दियत बाटिनी, आ न चैन से मरई दियत बाटिनी। आज पता लागी, आखिर में जियब हराम होत है, आ मरब हराम कैसे होत बाटे। हे बहिनी, मने मरे गए रहन हो देखो, नहरियन दू दू बार बुड़ती रहन, आ दोनों बारी बचाई लिहे बाटी हम्मे। हम्मे काहे बचाई से? एकर हिम्मत कैसे भा हम्मे बचावे का? जीहू न दी है, जेरा काहिल किहे रहत बाटी, हो मरहू नहीं दी है। देखा, जेबो दुश्वार बाटे, मरबो दुश्वार बाटे। अब का हम बताई, हमरे कुछ समझ नहीं आवत। अरे तहाँ जुल्फा आज हमें भेटाई गई ना, त आज वन्है हम मारब अपने दरी पे। हाँ, हमें नहीं मारे ना, त आज वन्है मारब। हाँ? आज खाली भेटाई जाए हम हलवाई का बिटिया। देखा, ना मार मार के हलवा बनाई देनु करैला का, त कही है, कहिया गंगाराम का बिटिया कहे का रही, आज जेतना मारब, एतना मारब ना कि मरे खत्ती झंखिहैं। भतारी काटा नहीं तय। मने देखत ही, जियब हमार काहिल किया इन करेजवा के, न हमारी नंद हमें जिए दिए, न हमार मर्द हमें जिए दिए, बिटिया पतोह त हइया हई नीक नीक। इनके लोग का खा के जिए दीहैं, अब जियहू ना दीहैं बहिनी, मरहू नहीं दीहैं। अरे सासू अम्मा, कहाँ जाती बाटियो? चटकीला का बूढ़ा त ठिकाना पे लगाई दिया बाटियो। अब का घटा है सासू अम्मा? ना पूछो, ना पूछो हलवाई का बिटिया, तू हमें नहीं बचाए रहियो, नहीं तो देखतियो, यही डंडवे डंडा हम तुहें इतना मरतेन, इतना मरतेन ना कि हमें बचावे तुहें अपने आप का गिल्ट महसूस होता, गिल्ट। वाह हमारी सासू अम्मा वाह, मने बचावे पे मनई का महसूस होत है गिल्ट या ना बचावे पे? सासू अम्मा हो, पछतावा होत बाटा पछतावा, लेकिन ना बचाए पावत है मनई, कौनो काम नहीं कर पावत है तब पछतावा होत बाटे। हमार ललका जीजी तुहें बचाई है, उन्हें कौनो पछतावा नहीं है, लेकिन हमें है, हम नाय वह टाइम पे जाए पाएन आ तुहें बचाए पाएन, तो हमें पछतावा नहीं रहे? नीक किहू का नहीं रहियो, नहीं तो गा होतियो ना, तुहें बोल देतन नहरिया मा, बहती रहा पनिया हम बह बिलाई जातियो, हलवाई का बा ढूढ़ ही नहीं पौतिन, तोहरा केहू का। वह टाइम हम हुआ से मनाई रहन, नहीं तोहरे लोगन का एतना मरतन, एतना मरतन ना कि मुंह भर पानी पीती हुई नहरी का। आई ही हमारी सासू अम्मा, तुहें तो हमरे ललका जीजी का शुक्रिया अदा करे के चाही, वना खातिर गिफ्ट सिफ्ट खरीदे के चाही। आ तू हयू की लाठी लेके आई हुआ बाहरवा। सासू अम्मा, ये एहसान चुकावे के कवन तरीका हुए? पहली बार देखी तो बाटे ऐसन मनई आसान फरामोश। एहसान? आई रे हमारी दैवा, कैसन एहसान रे? उ हमा बचा के हमरे ऊपर एहसान नाई किहिस है। हाँ, हम मरे चाहती रहन, मरे। हमरे गुस्सा बहुत ही आवत बाटे। आज वहाँ जहाँ हमें मिली गई ना, तो उन्हें इतना मारब, इतना मारब कि हमें बचा के उन्हें पछतावा हुई। जिंदगी हमार नरक कई के रख दिया हो सब जने। आ नरकिया में की हम निकरे चाहते रहन, निकरे। भले मरे के बाद ही हम नरक में जाई। चली, कम से कम तोहरे लोग तो वहाँ नहीं रहबो। हाँ, अकेले में नरक में रहबे। लेकिन तोहरे लोग हमें यह नरक से निकल के वहाँ नरक नहीं जाई दिहियो। हाँ? चली, अब बकवास ना करी। तो ये बताओ, ललकनी कहूँ देखे है? देखे हो तो हमें बताई दे। ललका जीजी का? हाँ, ललका जीजी का पूछे हन तोरे, भूत ऊत के नहीं पूछ ले हन, भूत देखे है कि नहीं देखे है? हाँ? ई का हकलाती बाटे रे? हाँ? घुघटा है, हमें उल्लू ना समझियो, बेवकूफ समझियो भर ना। हाँ? मने तुहै का लागती बाटे, तुहै मालूम ही है, तू हमें नहीं बताइबू तो हमें थाह है ना परी। होशियारी बनत बाटू अपने आप का बड़की। हम ढूंढ लियब, खोज लियब, हेर लियब, जहाँ होइहैं, चाहे पताल में होइहैं, धरती में होइहैं, आसमान में होइहैं, हम ना हेर लियब, हेर। चल अब जा, जा जवन करे जाती बाटे, चाउर धो के लेके जाती बाटे रखे, जरी जाई, जा। बिना आगी का कैसे जरी जाई? अरे हमरे कहे का मतलब बाटे, चौरा फूली जाई, फूली जाई तो एकदम लपटा हो जाई भतवा। जा जल्दी से बनाई दे, फूले पे नाई नीक बनत बाटे भतवा। ठीक है, जाइत है, लेकिन सासू अम्मा, हमरे ललका जीजी का काहे तू हेरत मरबू? अरे तो हमरे सबरी का बांधा टूट जाई, तै अब तुहैं यहीं पीटब ललकनी के जगहिया पर, नहीं तो चली जाए यहाँ से। कुछ ज्यादा सवाल जवाब करे लागी बाटी बहिनी, ई हलवैया का बिटियावा घुघटाही, मने देखब ले हाली। घुघटाहो कही त बाटा हमरे आगे आयो ना, सामने आयो ना, ना तुहैं मारब, इतना मारब, इतना मारब ना कि मुंह भरी पानी पीबू। लई जाबू ही नहरिया में बुड़ाए बुड़ाए मारब, जा हमरे मामला में टांगी अड़ाईबू। हाँ, नहीं तो। बहुत जल्लाद बाटी हैं। मने देखा, अबहीं तक चटकीला का बूढ़ा का लगाई है ठिकाना पे, अब हमरे ललका जीजी का ढूंढती बाटी। पता नहीं का निका घटल है या निका। मने गैरवा त जीव बाद का जारी, घर ही के मनई जीव जारे रहत बाटे। ई जवन हमार सास ही, सास ही नहीं, ये सासत हुई सासत, सास कन सासत ढियरी भय बाटी। दखिनाही, ए दखिनाही, लाव रे तू यार बटे और बचा बाटे। अब रोटिया होई जाई ना त फालतू में अगिया बरी। हाँ, लाई था जीजी। ए पतोहा, पतोहा, लावा, एक ठो रोटी दे दे, लपेट के ही चाहिए, हम बोर बोर खाई ली। लावा, तोहरे लोग तरकारी बनाए हो, पता नहीं कितना कुल दादा तेल भरे हो, कितना कुल मसाला डारे हो। अरे, देखे में कैसन लागत हो तरकारिया पियर पियर। कैसन लागत बाटे बाबूजी? नीक त देखात है। अरे, मशरूम के तरकारी कवन मेर बनी? भात के संगरी खाए के बाटे, रोटी के संगरी। आ बाबूजी। अरे, तनिक भर मसाला में बनावे के चाही कुल। जानती बाटू, ऊपर से भले दाल खाए खातिर बनाई लियो, लेकिन ई कुल तरकारी ढेर मसाला में नाई बनावे के चाही। ढेर मसाला खाई लियो त जानती नाई हो, बहुत ही जलन हुआ थी बाटे पेटवा में। पेटवा अगियात है, अगियात, इतना गैस बनावत है, का बताई। आ हमसे ढेर तोरे माई के बनावत बाटे। लेकिन बाबूजी, झूर मरचा नाई डारी थी हम, तनिका नाई पीसी थी हम मसाला में। हाँ पतोह रानी, जानित बाटइ, तोहरे लोग नाई लाल मरचा पीसत हिउ, लेकिन एकर ई मतलब नाई बाटे कि मरचवा जलन होत है खाली। होइ सकत है जौन तेलवा मसलवा ढेर कुल भरे रहत हिउ, इही से पेटवा में जलन होए, गैस बनावत होई तब। ठीक है दादा, बिहान से तुहा खातिर हम अलग से स्पेशली दाल बनाई दिया करबे। हाँ, और दाल बनायू ना, तो एकदम सादा सादा, जैसे हमार अम्मा हमरे जमाना में बनावती रही, हमार मेहरारू बनावती रही। तोहरे लोग तो मसाला डार देती हो दलिया मा। अरे दाल तड़का, दाल फ्राई, पता ना ई कौन मेर का दादा तोहरे लोग बनावती बाटू। दाल के नामे पे तरकारी बनाई के रख देती हो छौकली। ए बाबूजी, इही कुल में तो मजा बाटे। तुहैं का मालूम, बड़की भौजी के हाथ के दाल फ्राई हमहू बड़ा नीक लागत है। आ खास कइके बड़की भौजी के हाथ का मशरूम का तरकारी, छोला भटूरा और पनीर का तरकारी। ठीक है नंदा, तो तुहा खातिर हम छोला बनाई देबै बिहानी ना। हाँ हमार भौजी ठीक बाय, हमार खातिर छोला बनाई दिहियो। या जीजी, जीजी हो। का जीजी, का जीजी, जीव जारे बाटे तोरे लोग। मने देखत ही अक्का रोटी तउवम बाटे, अक्का रोटी पिड़ावा बाटे। अगर होई गा रोटिया, आ फालतू में अगिया जरा फिर बुतान, त तुही बरबू फूक फूक, आई का, अब भात वात बनाइबू, हम त चली जाबे यहाँ से उठी का, जाने। मार जीव का कचाई का रख दिया बाटी, जीव कच्चा कर दिया बाटी, जीव। जब बोला तब ना आई जइहैं, कहिया रे जीजी, अबहिन एतना रोटी बनावे के है, एतना रोटी बनावे के है। अब रोटिया बनाए के होई गा, अबहिन तक इनका चाउर ना याद होई के। चाउर धोवे गई हैं कि महज्जर बितावे गई हैं। अरे हमार जीजी, का हम बताई, दौड़त दौड़त आए हैं। हाँ, पागल कुकुर तोहरा पीछे लागी रहा, खदियरती रहा, तुहाँ खदियरती रहा, तबे आयु है दौड़त दौड़त। जैसे बिरवाही मारे गए रही। कहाँ रही दौड़त दौड़त आई है, कुकुर खदियरते रहा का? अरे है द भौजी, रहाई दियो, गए रही तनी भर देरे होई गए भौजी के हमरे। देरी ना होई गए बहिनी, लुस लुस ही है, यही घुस घुस ही मन का मौजी। इनाई की बना बनाई का वत्ता कई दी, लेकिन नाही, इनके लोग मने दिना का 10-11 बजे ले खाब बनाई है, और राती का 10-11 बजे ले बम्बई बनाई दी है ही एकदम। हाँ, कि राती के 1-1 बजे खाना खाओ। जा हमार जीजी, चौरा तो हम तबे नवे धोए लिए रहन, आ लइके आवती रहन, राहिम सासू अम्मा भेटाई गई, वनही से बतुआए लागेन। आई रे हमार दादा, मने चौरा फूलत रहू नाई बिलगाते है, बूढ़ा से बतुआत तुहे बड़ा नीक लागत बाटे, जैसा लागत है कि बूढ़ा दीवानी भई है दीवानी। अच्छा हमार जीजी, तू तो समझता नाई तनिकऊ, जौन बूढ़ा बाटी अपने सासू अम्मा लाठी लइका हेरत बाटी ललका जीजी का, पता नाई काहे। काहे रे? काहे ढूंढत बाटी वका? उहे बेचारी तोनी का जनवा बचाइस बाटे। दू दू बार कूदी सभी ठंडल के पनिया में, बड़ा जाड़ी लागती रहा पनिया में कूदती, डराव लागती रहा। लेकिन दू दू बार कूद कूद अपने जाने का परवाह करे रहे बगैर, वरना बचाइस है। हम डंडा लइके वका का हेरत बाटी? अरे पैसा वैसा लइके हेरत तो समझ ही आवत है, डंडा लइके हेरत बाटी। वो तो तभी ना तुम्हें बतावे चाहित बाटे, लेकिन तू हमरे ही चढ़ बैठी हो। ए हमार जीजी, ई कहित बाटे, बूढ़ा जवनी है, सठियाई गई, सठियाए। कहती बाटी, हम मरत रहन तो हमें मरे देती, काहे हमें बचाइस? जैसे हमें बचाइस बाटे ना, हम मरे जाते रहन, हमरे दरिया पू मरी आज। आज वका मार डारब, छोड़ब नाई। देखती हो, चटकीला का बूढ़ा त ठिकाना लगाई दी, ललका जीजी के पीछे अब पड़ी है। कहती ही, शुक्र बाटा घुघटा है, तू नहीं हमें बचायू, नहीं तुम्हें मरतन तुम मरी जाती। रामी दे, रामी दे, किरिया खाए, कब की ऐसे कहे ही सासू अम्मा। ए पतोहिया, का साठ गांठ बान्हे हो रे? हमहू के बतावा तनी कुछ। आ जाए दे बाबूजी, दौरान जेठान का बात नहीं सुने के चाही तुहा। अब का हुई रे दखिनाही ललकनी का? बूढ़ा कहत रही घुघटा है, तुम्हें मालूम है ललकनी का है, लेकिन तू बताइबो नहीं, ढेर हमसे होशियारी बनाऊ ना। हम बताए वैसा नहीं बाटन जीजी। तू तो नीक केहू नाई बताए हो। अब यहाँ पूछिए त का कहब? का कहबू? का झूठ तुम बोला कह दे, हमें नाई मालूम। लेकिन ललकनी आके टपक परिस तब का हुई? का हुई का? वका पीटब। आज इतना मारब, इतना मारब ना कि जब तक मरी ना जइहे, जब तक वनिका सांस ही ना रुक जाई, तब तक हम नहीं मारब। वह हम बचाई काहे? काहे बचाई? पतोह हुआ, पतोह के जैसे रहे। हमारी माई बने कोशिश ना कराई। हाँ, हम बचाई, हम बचाई, हम। का रे बनवरिया के अम्मा, बौराए बौराए त नाई गए, का बड़बड़ाती बाटी है? अरे तोर मुड़वा त नाई टकरान है वाली देवाली से, पानी में कूदी रहे पानी में, कहूँ दिमगवा के नसिया में पानी त नाई घुसरी गए। ए अम्मा, का भाई किया का मारे खातिर ढूंढती बाटे? किया का ढूंढब किया का? वही तोहरा भौजी जब ढूंढी बाटे, जौन गरहर की गलवा वाली है, गलवा मारे कुल लाली लिपस्टिक लगा, गलवा लाल लाल किए रहती बाटी। कहाँ बाटी, कहाँ? बोलाई देती, बोलाई देती तनिक भर हमरे अगवा। एतना वन्हा मारतन, एतना मारतन ना कि वनिका नानी वन्हा याद आवती। कहाँ बाटी हमारे माई? आ जाओ अम्मा, मने उ तोहार जान बचाए ही, तू ओकर करजदारी बाट्यो, ओका दिया के चाही अपन हार वार, झाला वाला, झुमका, गिफ्ट, साड़ी, पैसा, त तू आयु है ओकरी जान लियावे। वो हमार भौजैया मने कवन पाप कइ दीस तुहे बचाई का? हाँ सासू अम्मा, अगर कुछ दियहू के नहीं बाटा, त कम से कम डंडा लइके त नहीं हेरा दादा, डरुआई दिहु तू त। हे, हे मटकना, तोहरा बड़ा डेरी लागत बाटा, मटकना गदहिया हो भैंसिया, तोहरा डेरी लागत है। आ कौने बात तुहे डेरी लागत बाटा? कहाँ बाई रे मटकी? बताई दे, बताई दे, यही तोर भलाई बाटे। नहीं, अगर वो हमें आज नहीं मिली ना, तो याद ही रख्यो, केहू के हम छोड़ब नहीं। कूट दियब कूट, एतना मारब, एतना मारब ना कि तोहरे लोगन का हलवाई बाप तोहार याद आई है। देखा सासू अम्मा, ये अम्मा हमरे बापे के ना घसीटे के कौनो जरूरत ही नहीं बाटे। का हेरत बाटू ललकनी का? ललकनी तुम्हें बचाया बाटे। अगर तुम्हें तने मरासी लाग, हमरे का शौक लाग बाटे ना, तो फिर से जाओ तू कूदी जाओ कूदी। हाँ, नहीं का बचाई बचाई। मने दादा, दादा ने अपन जान जोखिम डारी के बचाई सी है। ओकरे इतना जाड़ी लागत रहा, पनिया ठरती रहा, लेकिन तू हयू की एहसान फरामोश बाट। हाँ, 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 मटकना बोलियो, बोलियो मटकना। काहे न बोला हमार जीजी, काहे न बोला? मने दादा, दादा तू हमरा जीजी का पीछा पड़ी हऊ, और ऊपर से हमार बड़की जीजी बोलबो ना करे। देख घुघटाही, ते बीचम परी ना, तहूँ चाहती रहे हुए बे कि हम मरी जाई, मरी ना। जब तू खुदा चाहती तू मरी जाओ, तो हमरा चाहे ना चाहे का हुए वाला बाटे? सासू अम्मा हो, मने तुहे जे बचाइस बाटे, ओकर एहसान फरामोश तू बाटिउ, एहसानमंद हइये नाई बाटिउ। अब हमरे ना चाहे, आ चाहे का बिगड़े वाला है तोहार, हाँ? ए अम्मा, गुस्सा दे थूक, तोरे अबहिन जिंदगी लंबा बाटे, अबहिन नाती पोता के त बियाह देखबे। ई लगता से मरे, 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 मरे काहे करत बाटे? बुआ अपने मुँहे कहे बाटी कि रक्षाबंधन होई, अपने भैया के राखी बांध देबे, हम चली जाब घरे। अब रक्षाबंधन तक त रुक सकत बाटे, ज्यादा दिन नाई और बचा बाटे अम्मा। हाँ, सही त कहत बाटी गुठली बिटियावा, सही कहत बाटी। बूढ़ा टूढ़ा तोहरे नौटंकी बहुत आवत बाटे। हे मुनीराम, तोहरे नौटंकी आई, तोहरे बापे के नौटंकी आई, तोहरे माई के नौटंकी आई, हमरे नाई नौटंकी आवत बाटे, जानियो? बहुत ही आ बाटे। तू केकरे ओर से बाटे? अपने बहिनिया के ओर से? अबहिन अपने बहिनिया के ओर से बाटे कि चटकीली के बुढ़िया के ओर से बाटे? याद ही रख्यो, चटकीली के बुढ़िया के मारे हन, तुहे छोड़े हन, एकर ई मतलब नाई बाटे तू हमरे अखियम में खटकती नाई हो, तू हमरे अखियम में खटकती हो। लेकिन याद करित बाटे कि तोहरे संघरिया तना जिंदगिया बिताई दे हन, त काहे तनिक भर खातिर मामला खराब करी। अरे हमार दादा, बूढ़ऊ टूढ़ऊ, तू तो हमरे बहुत एहसान किहू, बहुत बड़ा एहसान किहू। ए बूढ़ऊ, कायदे में रहबू तो फायदे में रहबू। लड़के हुए, तुहे बचाइन है, तो तू एहसान ही ना मानो, कम से कम बुराई भी ना करो, मारो गरियावा ना लड़कनी। हमारी मन, हमारी मन जवनी कही तवनी करब। तू किया होत बाटे बोले वाला मुनीराम? जाता नहीं, जाता नहीं पूछा चटकीला का बूढ़ा का का हाल चाल है? बस अब बहुत ही भय, बहुत ही भय तोर बुढ़िया टुढ़िया। जब ते चाहते हैं हम जाके पूछी चटकीली का बुढ़िया का हाल चाल, तो हम जाबे, जाबे ही लगते जाबे। देखित बाटे तोरे पिछवाड़ा में बूटी बाटे, ते हमें रोकबी। आओ, आओ रोक के देखाओ गंगारामा के बिटियावा, आओ हमें रोक के देखाओ। देखित बाटे ते हमें रोक के देखइबे। तुहे हम रोकब टोकब नाई, अब की तुहे हम सूली पे चढ़ाई देबा, जानी जाए आओ। फठियानी बाटन हम बहुत विधवा। दहिजरू के पूत, जात बाटे ना कहीं सगाई कइ लही दहिजरू के पूत, वहीं वसे, वहीं बैठ जाए तू, घर बैठा बैठ जाए, मेहरारू बनी जाए वही। आयो ना लौटी के, आयो ना मुनीराम, नहीं त याद ही रख्यो, तुहे इतना मारब, इतना मारब ना कि तोहारी हड्डी खेली कबड्डी। बेचारी, अबहिन मकर उमर का रहा ददाई, मने हमरन के बाद ही तयाई है आई। कहाँ चल दियो दीदी? या बहिनी गए रहन घास काटे। जानती हो, बूढ़ पुरनिया होई गए हन, लेकिन का करी, चौवा चांगर बाटिन, आखिर मा हमरहिन के भरोसे त रहती हैं बेचारी। हमरे ना गाय गोरू का खवाई त किया खवाई? अने बोले त जानवर हुए, जानती बाटू ना बहिनी। हाँ दीदी, उ त बतिया बाय, हमरा है भैंस वैस, लेकिन हम नाई जाते नुआते नहीं। वह चटकीली लावत बाटी काटी का, आ खवावत बाटी। हाँ, कवनी कही हमरे कपारी पी है भैंसिए। जे राखे है, ते करे सेवा पानी, हम नाई करबै। बूढ़ पुरनिया होई गएन, जिंदगिया भर के इतना नाई कचाने ने, अबो करबै हम, हाँ? मरे के बाटे या कि नहीं, एक दिन, दो चार दिन आराम न करा मनई। हम तो यह कहित बाई दीदी, जाई के अपने पतोहिया से कहो, अब तोहरे हवाले सौंपे ने, हाँ, भैंस गाय गोरू, चुपाई मार के करा सेवा पानी। यहाँ हमार सेवा लिए का उमरी बाटे, तो तोहरे लोग हमही सेवा करावती बाटियो। बहिनी तो धाकड़ी हो, तू कहि लेबू का है? हम नाई कह पाइबे अपने पतोह से। माना कि दीदी तू डराती बाटू अपने पतोहिया से, डरा वराव ना। मने जौने मर्दा के लइका बहत बाटी के पैदा किया बाटा, तू ही तो पैदा किया बाटे। बतिया त ठीक है बहिनी, लेकिन हमार पतोहिया ही पढ़ी लिखी, उ कही पैदा किहे रह्यू, हमार मर्दा नाई कहते रहा हम्मै पैदा करब, तू अपने से पैदा किहे रह्यू, त अब एहसान का जतावती। आ कहबवा वहू का ठीक ही बाय, हमारी बेटउआ थोड़ी ना कहे रहा हम्मै पैदा करब, हमरे अपने मन से वका पैदा किहे रहन। त ज्यादा लड़िकन पे ना दबाव नाई डारे के चाही बहिनी, लड़िकन का मेंटल हेल्थ खराब हुअती बाटे। कुछ नाई, हम पैदा किए हन मतलब कि हमारे गुलाम हुआ। हाँ, नहीं तो लड़िका हो लड़िका, हमारे गुलाम हुआ गुलाम। तुहार सोच अंधेरी मा है। हाँ, तनिक रोशनी देखावे तुहैं जरूरी है। पता नाई दादा तुहैं के सुधारी। आ जाओ दीदी, तुहूँ बाटियो। लड़िका हमार हो, पैदा हम किए हयन, त पतोह के कवन चलती चले के चाही? हमारी बेटउआ त बहिना हमसे पूछ पूछ हमरे पतोहिया खर्ची दियत बाय। हाँ, नहीं तो। हे बहिनी, अइसन ना करो, पतोहियो का सुख लिहे दियो। जानत बाटू, जौन रूपमती रही बनवारी का अम्मा, बेचारो बहुत परेशानी करत रही पतोहियन कहीं बिटियवन के पक्ष लाए लाए। आज वनहू चली गई, वनहू सुख मोख वराई गए, बह वही गई ही पनिया मा नहरिया के। का बात करत बाटू दीदी? ए बहिनी, जौन कहित है सही है। वही कलुआ रोवत रोवत जाती रहा, कहत रहा, "अरे दादा, हमार दादी मरी जाई, हमार दादी मरी जाई।" पूछन तब कहत, "हमार दादी बही गई पनिया में नहरिया के।" बहिनी, नहरिया के पनिया इतना बम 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 बहत बाय, वो अम्मा अगर बही गई होइहैं त मिलिहैं नाई, अब उनका लहसिया नाई मिली। जानती है मगरमच्छ आए हैं, जब मगरमच्छ का शिकारी बनी गई ना, त नाई उनका सब अब मिले वाला बाटे। यही के नाते कही जाती है, एक न एक दिन जाए के बाटे मनई का भगवान के लगे, ऊपर ईश्वर के लगे। तब काहे सतावो केहू का, हिसाब किताब वहू के हुई। तनिक भर पुन्नव कमाई का सोचा बहिन। हाँ, हाँ दीदी, तोहर कहबो ठीक है बाय। जा, जा अब तू घरे जा। और हाँ दीदी, जेका भगवान के लगे जाए के रहत बाटे उ जाते है, जेका आज जाए के रही उ आज जाए, जेका बिहानी जाए के रही उ बिहानी जाए। और रूपमती का आज जाए के रहा भगवान के लगे, त आज वहाँ पहुँच गई, पहुँच। हाँ बहिनी, कहबवा तहरा ठीक है। जैसा गला मा हड्डी फंसे बहिनी, वैसा फंसी रही, फंसी ई रूपमतिया हमरे मुनीराम के बीचे मा। आज गए काम हमन का बानी का। अब का बताई, हमार त दिला गाजरी गाजरी होई गा है, गद गद होई गा हमारी करिया। जाई दादा, तनी भर दुख मा हमहू साथी दई दी, देखी कौने माहौल है। अरे मोटकी त रोवत होई छाती पीट पीट, ललकी दखिनहिया, अउर त अउर बुढ़वा, बुढ़वा रोवत होई बेचारे का। आज जे हम सहारा बन जाब, जाई के सलहंता दई देब ना, तसल्ली दई देबै ना, तब वनहू हमरे प्रेम मा पागल होई जइहैं, पागल। अरे दादा, सोच के मजा आवती। या मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया रे, हम का सुनन कि तुअर बुढ़िया, तुअर बुढ़िया रे मोटकी पतोहिया। बेचारी रूपमतिया सही मा मरी गए। अरे हमार दादा, या भगवान, बलाई लिया रूपमती का अपने लगे दादाई। ई काव किया भगवान? अरे हमार दादाई, अरे हमार दादा। अब सम्हारा बहिनी तोहरे लोग, सम्हारा अपने आप के। अब काव कह सकती बाटियो? भगवान का दोष नाई दे सकती हूँ। मनई बना है त मनई जरूरी मरिहैं एक ना एक दिन। तोहरा मौतिया होई कहिया ना कहिया, हमहू मरब कहिया ना कहिया बहिनी। का रे मोटकी पतोहिया, तै त अगवा खा भी रख के बैठी है। अरे, तोरे यहाँ टाइम पर भूखी लागी बाटे रे, भूखी। त मने हमें भूखी नहीं लागी सकत का? हाँ? भले टाइम एकार हुए बेकार हुए, कैसा भी हुए टाइम, भूख त मनई की लागत है। भगवान पेटवा दिए हैं त खनवा त खाए की चाहिए ना बूढ़ा। आ तू का यहाँ आई हो करे? आल्हा का करे गावती बाटी? ले बहिनी, भलाई के त जमाना ही नहीं है, इनके दुख मा हम शामिल हुए आए हैं। अइया हमें ऊपर से टंट मारती है, टंट। टंट नहीं होती बाटे, टंट होती बाटे। एक बात बतावा दादी, तू यहाँ का करे के आई है? हाँ, यहाँ का करे के आई है? रोवत काहे है, जैसा मरी गा है क्या? बेचारे का सदमा लग गा बहिनी, सदमा। ई ना यकीन कइ पाई कि एकर दादी मरी गए। अरे हमार दादा, ये हमार बच्चा, कउनो बात नहीं। अगर तोहार दादी मरी गई है, हम हयन ना, हमहू तोहार दादी हुई, हमार हीरा, हमहू हुई तोहार दादी। ये का बात करत बाटू? हमरा दादी का जगह ही का नहीं ले सकते, जाना? हमार दादी तो हमार दादी हुए। ए बेटा, कल्लू हमार नाती, तोहार दादी अगर यह दुनिया में नाहीं रही है ना, तब तू निराश ना होए, हमहू तोहार दादी होई, हमहू का आपन दादी माना बेटा, सगी मान सकत बाट्या। का भा जीजी, काहे रोवत बाटियो? आ जा रे, जियरा नाई कहत। इहे एक चटकीला का बूढ़ा कानी का रोवती बाटी। वह का आई के रोवती है जीजी? ना जानी का आई के रोवती है, कहत है कलुआ से, अगर तोहार दादी मर जइहैं बेटा, तो हम्मै आपन दादी बनाई लिहो, सगी दादी बनाई लिहो, पता नहीं का आई कारण करे। चल रे दखिनही, चल देखा जावा जाए, चल जल्दी देखा जावा जाए, कौनी बात होई का दादा, काहे रोवती है चटकीली का बुढ़िया? ए जीजी रुका, तानी का भर या थरियवा धोए के रख दी, फिर हमहू चलित बाटे, ठीक ही है? माई, अब पूरा बर्तनवा माज जाई तो तोहार थरियवा माज उठी। एतनी चिकनी बनत बाटू, आखिर में पूरा बर्तनवा तो धोई ही मजही के पड़ी ना। आवा चलो जल्दी से देखा जावा जाए। टेंशन ना ले रे मोटकी पतोहिया, टेंशन ना ले। अपने आप के तनिक भरी ना मजबूती बनाओ। ए पतोह, विपत्ति तो सब पे आवत बाटे, सबके भापत हैं भगवान, सबके आजमावत हैं। त बहिनी, तनिक भर अपने आप का मजबूती बनावा, झेली लई जावा अपन बुरा वक्ती। कैसन बुरा वक्त झेल लई जाई? हमारे मरद दूसर बियाह कइ लिहा बाटे का? भतारी काटव नहीं तय, जब तहारी मर्दा दूसर बियाह करे, वही खाली विपत्ति कहते हैं, वही खाली आफत आवे कहते बाटे, हाँ? माई नहीं तय। तब हमार बेटा बिटिनी भगा लइगा बाटे का? लियो हाल, मने दादा ऐसन वकतिया पे ई कवनी कवनी बात बोलती है दादा, ई कवनी कवनी बात बोलती है, तनिका एन्हनी का पीरा होतइ नाई है, रोवतइ नाई है, कहूँ ना हुई त ठूसती है बैठ के पूरी गरमा गरम। देखई है, हमार बूढ़ा मरे खातिर चली गई हैं, नहरिया में कूद गई। अब हमरे पनीर वनीर बनावे का तैयारी किहे रहन, बना नाई, त वो बादी बनइबे। त जौने सूख रूख बनाई दिए बाटी हमार दखिनैया, तवन खाई थे, खाबो ना करी दादा, अब खाबो दूल्हम होई गा हमार। मोट टाटी हनी कि ना त तू हमार देखे जरत बाटी, घात बाटी कि हम खाई थी, है। हाय, आगी लगा जरे जाए, अपने भतारे कमाई खाबे कि हमार कमाई खाबे, हम काहे तोका देखे जरी। लेकिन आज का दिना ते नाई खाते त मरी नाई जाते, जाने। ऐसा तो मनबू नाई। ऐसा चली जा, नहीं तो हम पुलिस बुलाई लेबै। बहुत तुम्हें बर्दाश्त की है ना, जानी? हाय रे हमारी ददाई, हाय रे हमारी ताता, ई त मेंटल होई गई, मेंटल। ए रूपमती, तू भगवान का प्यारी का भयू, तोहरी पतोहिया मेंटल होई गई, मेंटल। भगवान का प्यारी? वो हमार सासू अम्मा, हमार सासू अम्मा भगवान का प्यारी होई गई। करे दखिनैया, तोका मालूम रहा त अम्मा नहीं बताए हमार सासू अम्मा भगवान का प्यारी होई गई। जा हमार जीजी, हमार थोड़ी ना मालूम रहा, बचाया तो तू बाटे सासू अम्मा का, त तू जानबू ससिया चलत रहा कि नहीं? हाँ? अच्छा भा बाबा, तू आई गया। हैया दादी कानी काहे रोवती हैं? कहती बाटी, अरे दादा हो दादा, तोहरे घरे विपत्ति आया है। कवन विपत्ति आया है बाबा? आय? मने हमारी घर वाला बिकी गया का बाबा? ए, का बोलत बाटा कल्लू? हाँ, ऐसा बोले के चाही दादाई? जा कमीनऊ, मने ई कुल मेर का बात बोले के चाही? आसू भाई बात बोलत है तोहरे लोग। नहीं बाबा, जानी मेर का कारण कई का दादी रोवती है ना, वही हिसाब से हमहू पूछ लियन तुमसे। ए मुनीराम, मुनीराम, हाँ, दिला छोट ना करव, ना करव दिला छोट। तोहारी मेहरारू चली गई, भगवान का प्यारी होई गई। एक न एक रोज त सबका जाए के बाय ना। ए मुनीराम, हम हयन ना, हम हयन ना मुनीराम। ए बनवरिया के पापा, तू टेंशन लियाव ना, बिल्कुल ना तू टेंशन लियाव ना, हम हयन ना। अरे हमार दादा हो दादा, मतलब कि चटकीला का बूढ़ा के लागत बाटे जीजी कि हमार बूढ़ा चली बसी, भगवान का प्यारी होई गई प्यारी, लेकिन एन्हे नाई मालूम। ए बनवारी का पापा, दिला ना छोट करा, दिला ना छोट करा, तोहरा वक्तिया कट जाई ऐसा टाइम आ धीरे धीरे। तू हमसे चिपकी काहे हयू? हमार बुढ़िया जब देख ली ना, तो जानत बाटू हम फांसी लगाई दी, फांसी, वसरी लगाई दी हमारी ये। वसरी नाई होता बाबूजी, फसरी होती बाटे, फसरी। आ जौनी मेर का इनका हरकतिया बाटे ना, अम्मा जागी गई, त सही में दोनों जने का संहरिया फसरी लगाई दी हैं। हाँ, नहीं तब, तभी ना, तब तो कही काहे कहती बाटी बुढ़िया खाना नहीं खाए चाही, नहीं खाए चाही। मतलब कि हमरा बुढ़िया तो मरल घोषित कई दी बाटू, नहीं? कुली काई कुली, बौखियान बाटेन बनवारी का पापा, कुली काई कुली। लेकिन तू टेंशन लियाव ना, हम हयन ना बनवारी का पापा, हम हयन ना, हम तोहरा साथे रहब हर वक्त। जब तोहरा साथे हमेशा ना रही ना, त फिर कहो, चटकीला का बूढ़ा तू कहे काऊ रही हो। ये अम्मा, कहूँ तकलीफ वकलीफ त नाई हुआती बाटे अम्मा? का लागती बाटे तोका? का लागती बाटे? अगवा का नजरवा देख के तोका का लागती बाटे? हमरा कहाँ तकलीफ होती बाटे? हाँ? दिला में कि दिमगवा में? बताई देते हैं आज। दिलक त तोहरे नाई हम झटका दिया कि पाइब, लेकिन इतना है। गुस्सा में आग बबूला भा बाटू, फटबू अब ज्वालामुखी घतन। ए अम्मा, पटाखा घतन फुट्यो, ज्वालामुखी ज्यादा होइ जाई। मने ए ललकनी, ललकनी रे जुल्फही। का सासू अम्मा? भतारी गाड़ा नहीं ताई, इहे देखा खातिर तू हमा बचायू है, हैं? काकर खमा बचायू हो, काकर खमा बचायू है तू? वहीं डूबी जाए देतिउ, बूड़ी जाए देतिउ, बही जाए देतिउ, बचायू तू काहे हम्मै? जरावे खाती कि बूढ़ा देखा अपने बुढ़ऊ का अफियरी, हैं? अफियर देखावती बाटू, अफियरी। राम दे सासू अम्मा, हम ई कुल नाई सोचे रहे। सावन चलत बाटे, किरिया खाई चाहे जौने देवता तू बोलाओ। जानियो, हम नाई कुल सोच के तुम्हें बचाए हन, बस बचाए हन काहे कि तू बूढ़ा थी रही हो। मने अपन जान जोखिम डारी के हम तुम्हें बचाए हन, कौनो जरूरी है सासू अम्मा कि तुम्हें जरावे खातिर हम बचाए? त आखिर तोहरे ठाढ़े ठाढ़े ताकत हो, मतलब कि तोहरे हमें देखे चाहत हो जरती। हैं? आग बबूला होई जाई, झुलुसी जाई, झौसी जाई, जरी जाई। रोवा ना बनवारी का पापा, रोवा ना। ई विपत्तिया एक ना एक दिन सब पे आई। ए बनवारी का पापा, टेंशन लियब ना, हम हयानी, हम हयान तुहैं सहारा दियबै हम। कही तबाय हमें छोड़ दियो, छोड़ दियो हमें, नहीं तो हमारे बुढ़िया हमें मारी डारी। हे बनवारी का पापा, तोहार बुढ़िया इतनी बूढ़ होई गए रही कि अब चुड़ैलिया न बन पाई। बेचारी मरी गा मरी, भगवान के लगे डायरेक्ट गई। कौना बात ही नहीं, अच्छी बात ही है, अतमा नहीं भटकी बेचारा उ का। सही मा मार खवाई चटकीली का बुढ़िया। कही तो बाटा हमें छोड़ देना, तोहारी हम झोटा उखाड़ ही लिया। निकाल ले, निकाल ले अपने अंदर का पीड़ा निकाल ले, हमें मारी गरियाई ले, लेकिन हम तुहैं नाई छोड़ब। दखिनाही। हाँ अम्मा। जाए तनिक भर बंदुकिया लाव त, ला बंदुकिया, दाग दियन हरा दूना निकाय, धाए धाए, आज मरे खम्मा रहा, लेकिन आज दुद्दू अर्थी उठी, लेकिन हम नाई मरब, एन्हरा दूना मरी है। जा लइके आ रे, जा लइके आ जल्दी से। कौन बंदुकिया अम्मा? हाँ, ठीक बा, ठीक, जाई थे। दादा गुस्सा में तो इतना बावली भा बाटू, हमहू के मार देबू ततई। कहा चेची, तुहैं का लागत बाटा, आज खैर है? खैर है चटकीला के बूढ़ा के बुढ़ऊ का? बुढ़ऊ तो मालूम नहीं, लेकिन चटकीला के बूढ़ा के आज बूढ़ा बरवा उखाड़ ली है। एन्हा मारे के बाद जरूर बुढ़ऊ का वसरी लागी। बाप रे बाप, ई कुल सोच के हमार रोउआ उआ ठाढ़ होइगा, हमार जीजी, रोउआ उआ ठाढ़ होइगा। का हसरिया होई आज चटकीला के बूढ़ा के, चटकीलियो नहीं बाटी कि आके अपने बुढ़िया के लइके जाए, कम से कम हमार बुढ़िया कम गुस्सा। पहले वो करा जौन बूढ़ा तुम्हें बोले हैं, नहीं तो सरिया सबसे पहले तोहारी लागी। नहीं जीजी, हम जाइत बाय। ए बुढ़ऊ, तोहारी सामत या है सामत। तोहरे दोनों जने के सिरे कयामत आए है। ऐसन काहे लागत है बनवारी का पापा कि जैसे रूपमती चिल्लाती बाई चिल्लात। चिल्लाती नाई ही, गरजती ही गरजती। तुहैं का मालूम, पीछा ताकव तो। रूपमती, तू जिंदा बाटू बनवारी का अम्मा? नाही, हम जिंदा नाही बाटन, ई त हमारी आत्मा आई का बैठी गा है। हम थोड़ी ना जिंदा हन, हम चुड़ैल बनी गए हन, चुड़ैल। सबसे पहिले हम तोहरे खुनवा चूसब। अरे, गुहार लगाओ, गुहार लगाओ दादा, गुहार लगाओ, मोटका का बूढ़ा लहर लिही है। अरे हमार दादाई, ई भूत होए कि इंसान हुआ दादाई, भूत होए कि इंसान? वीडियो के स्टार्टिंग में हम आप सबके बोल दिया चाहित बाटे बहिनी लोग, भैया लोग, आप सबके हमरे पूरे फैमिली की तरफ से हैप्पी रक्षाबंधन। देखत या बहिनी, देखत या, देखिया ही अपना मिठाई लाला बैठी हैं, आ हमें का दिया ही खाई का, दुई ठो पूरी, तरकारी, अचार और मिर्चा। अब केकर पतोह इतना दुई अखिया ही करत हुई है हमरे पतोह के बादे, हाँ? यानी कई लोग नाई चाहत ही कि हम मरी, नाई चाहत ही। हे बहिनी लोग, भैया लोग, का बताई, ई हमार पतोहिया इतनी चटुअर ही कि अपने आगे हमें भुलाई जाती बाटी, भुलाए कि बूढ़ो के हमरे जी भी बाटे पाँच हाथी कए। ए सासू अम्मा, चुपाई मार के खाब खाओ, जानी? मिठाई अपना लारी टपकावब, मिठाई नाई तुम्हें मिली खाई के। हाँ, मने शुगर का इलाज होत रहत है, इनका दवाई चलत रहत है 12 मास। ये मिठाई खाई, मिठाई। जब तन्हरे हमें खाई देबे न करबाऊ, त तन्हन का जरूरत का हमरे अखिया खजुरवा लाई के रखे का? लुकुआई लुकुआई खाओ, लुकुआई लुकुआई खाओ, न हमार लार टपकी, और न हम तुमसे मांगब कि नहीं हलवाई का बिटिया। हे बहिनी, जा रे दी हैं, जा रे। मने निकलवा के चाहता नहीं कि हम खाई, और अखिया खजुरवा लाई के रखी दी हैं। हाँ, ई त उहे वाली भई ना, सियरे का मुँह मा खूनी लगाई दियो, और वैसे कहा अब माँ से तू ना खाओ। हाँ? लेकिन कौना बात ही नहीं बहिनी लोग, भैया लोग, इनके लोग नाई दी हैं हम्मा खाई का, नाई सही चोरी चोरी लइके खाई लेब। हाँ, नहीं तो मने रक्षाबंधन ही एकर जौन मोटकी बाटी, एकर भैया मारे कुल मिठाई लइके आए है। आई जौन दखिनहिया ही, इहौ अपने नैहर से मिठाई मंगवाई, एकर भैया लइके आए है। चारों ओरिया से मिठाइया मिठाई, हमार बेटउआ ला, हमार बुढ़वा ला, मिठाई मिठाई, पूरा घर मिठाई मिठाई भय बाटे। इनके लोग चाहत ही हम खाबे ना करी। ए बहिनी लोग, भैया लोग, अबहिन आप सबके नाव बोलित बाटे, आप सबके नाव बोले के बाद जब चुप्पे से संध्या में मोतीचूर वाला लड्डुया लइके खाई लेब, देखित बाटे इनके लोग हम पकड़ पइहैं। हाँ, नहीं तो। तो बहिनी लोग, भैया लोग, जेकर जेकर नाव बोले जाइत बाटे, सब आपन नाव सुनि के जायो। मतलब हमार कहे के मतलब बाटे कि आप सबके नाव बोले जात बाटी हमारी पतोहिया, आ आपन आपन नाम आप सब सुनि के जायो। ठीक ही बा? बोला है, बोला झोटारो, तुहू झोटा खोले बैठी रहती बाटियो। हाँ, घरा भरे में बरवे बार, बरवे बार छितरानी रहती बाटे, जतना बरवा झरती है, त काहे न जुरियाई लेतियो? ए बहिनी लोग, भैया लोग, आप सब आपन आपन नाव सुनो, हमरा बूढ़ा के ना बकवास ही ना सुनो, इनका बकवास दिना भर ऐसे चलते रहती बाटे। राधा सिंह जी, आपके शुक्रिया। अमरेश कुमार जी, आपके शुक्रिया। नंदिनी जी, आपके धन्यवाद। दीपा मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। सुशीला कनौजिया जी, आपके शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके भी शुक्रिया। मोना जी, आपके धन्यवाद। मीनू सिंह जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। संजू राजा विकास जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके धन्यवाद। साधना मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। कादिर शेख जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। शिवकांत विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। अब्दुल कबीर जी, आपके भी शुक्रिया। मीरा जायसवाल जी, आपके धन्यवाद। शिव कुमार सिंह जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। आरती जी, आपके शुक्रिया। सपना प्रियंका जी, आप दोनों के शुक्रिया। राज निशान जी, आपके धन्यवाद। दीपक कुमार जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया। Thank you so much बहिनी लोग, भैया लोग। हुस्ना बानो जी, आपके शुक्रिया। अब्दुल खान जी, आपके धन्यवाद। लक्ष्मण पासवान जी, आपके शुक्रिया। सतरूपा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। रुचि जी, आपके शुक्रिया। सागर जी, आपके भी शुक्रिया। स्वाति मिश्रा जी, आपके धन्यवाद। प्रतीक जी, आपके भी बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। हाँ तो प्यारे प्यारे बहिनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, आप सबके नाम बोल दिए बाटेन हमरे सब जनी। इतने रहा कमेंट वाला नाम, जेकर जेकर नाम नाई बोल गया है, वो कमेंट कर दिया, अगले वीडियो में उनके नाम बोली जाई। और हाँ, उदास ना हुआ जाई, अगला वीडियो जल्दी आई नाम वाला। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सबका नाम हमार पतोह बोल दिया है। बहिनी लोग, भैया लोग, आप सबका हैप्पी रक्षाबंधन। आप सब चैनल के सब्सक्राइब कर लिया, वीडियो के लाइक कर दिया, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहो। वीडियो का शेयर करे का, बेल आइकन दबावे के ना भुलायो, कमेंट करे तो बिल्कुल ना भुलायो, ठीक है? एक बात और बहिनी लोग, भैया लोग, सबसे पहले आप सबका हैप्पी रक्षाबंधन। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, जौन हमार बतिया है, उ सुन लिया जावा जाए। वीडियो आप सबके मनोरंजन के लिए है, तो वीडियो का दिल पे ना लिया जावा जाए। वीडियो देखा जाए, एंजॉय करा जाए। चैनल के हमरे सब्सक्राइब करके वीडियो के लाइक कर दिया जावा जाए। और हाँ, बस कमेंट कर दिया जावा जाए। आप सबके एक ठो कमेंट आवत बाटे तो पढ़ के बड़ा मजा आवत है कमेंट। ए जीजी, यही बहाने कम से कम मालूम तो चलत है कि सब्सक्राइबर हमरे केतना हमन के मुँह आते हैं। हाँ, और नहीं तो का?